आज उनका मारब बहुत, आज यही बरे डंडा लेके खड़ा ही और लखत है। केका मारता है डंडा लेके? अरे यार, अब आज रुक जा, बताई, आज उनका पीट के बहाय देब यार, आज। नहीं, नहीं, केका, काहे बरे? आज मारब बीसन डंडा। अरे यार, काहे बरे मरबे? कुछ नहीं, आज हमका जिन छोड़ाया, बात खतम, बस बता देते हैं, अब नहीं, पकड़ा जिन। कहा था ही? आज यार हम मारब उनका, बता दे तो मारब, आज कम से कम मारब दसन डंडा। केका, काहे बरे मरबे? हाँ। केका? अरे यार, आज मारब, आज नरक कइ देहे हैं यार। मारबे तो यार, केका मार नरक कइ देहे हैं यार। के यार, केका हेरा बताओ, हमहू जानी ना। आवत है यहीं के तो आवत ही जाती रोज। के यार, बताओ भैया। अरे यही अब से कुआ रहे हो। अच्छा, का भा? अरे सारे नरक कइ देहे हैं, रोज टैग करे रहा जी फेसबुक पे हमका। अरे, हाँ। तो गलत बात है तो। तो बतावा, जब सोए के उठा, संझा हो तो सबेर हो तो ससुर 20 टैग, जब 20 जने ऊपर करे रहा थी यार। अरे यार। जीव आँत गया है कि तो हम उनसे सारन के मारा फेसबुक पे चलाउब बंद कर देबे। हाँ। आज आओ तो वह लख लख वह मूड़े मूड़ मारब। मूड़ पिछो पछिलो मार दे, हमेशा याद रखिए। आज वह मूड़न पे मारब, आज उनका आज हम मनाइन बनाई दे। मुँहे मुँह मारब, मुँहे मुँह देख देख के। ऐसे। बड़ा गलत काम है। हाँ, हम कहा था यार, इनका लागत है कि टैग कइ देब तो ज्यादा मनई देखिहैं। हाँ। टैग कइ देहे से और केहू नहीं देखा। और केहू नहीं देखी। हाँ, बतावा। अपने आप जौन तोहका भेजे को भेजा। हाँ, हाँ, हाँ। भैया गलत कहा तू बतावा। नहीं, सही कहा। नरक करे रहा था तू जो ना, उ सबेर होय तो संझा होय तो दोपहर होय तो कैसे टैग, जब हम अपन फेसबुक ऑन करी थी, देखी थी कई जने टैग करे हैं। हाँ, अब आज रोक्या जिन। नहीं, नहीं, रोकम ना, लेकिन गलत काम आटे भाई, तो नहीं, आज यही बरे तो कहत ही ना यार। अब आज रोक्या जिन, अब आज हम इनका मनइन बने नहीं, एक दाईं जा, जा भाई। अब एक दाईं का यार, हम इनका कब से जा देता ही, आज 2 साल से देखत ही। इनका टैग करब आज आदत छूट जाए, काज नहीं का पावत ही, 50 जने टैग कर देहन भिनसरहिन। कौनो चीज डाइन। बड़ा गलत काम करत है। बतावा, आज रुक जा तो आज हम बताई दी, यहीं की तो आवत ही आज। हाँ, हाँ, यहीं की आवत। आवे दे, बताई दी उनका। चला ठीक है, लेकिन आज खत्म करा, समझा देबे हम उनका। का समझा देबे? समझा देबे। तोरे समझाए न समझिहैं। समझिहैं? हम उनका बहुत बार समझा चुके हैं। अच्छा, समझा चुका। हाँ। तो दूसरा आज जौन है ना, देबे इनका हम। नहीं तो उनका मारे जिन, ओके एक उपाय है ना। कौन उपाय है? अनफ्रेंड कइ दे ना ओका। हाँ? हाँ का? नहीं जानते का? नहीं यार। अरे भैया। अनफ्रेंड कइ दे तो जौन है टैग ना कर पइहैं? ना कर पइहैं। अच्छा। आज उनका छोड़ दे एकदम और पक्का? आओ का, पक्का एकदम। अच्छा। आओ का, एकदम सही तोका बताओ, हम कहीं हाँ। झगड़ा लड़ाई कर गया। हाँ यार, तो अनफ्रेंडे कइ दी इनका। हाँ, अनफ्रेंड असस मनई का कौनो मतलब नहीं ना, फ्रेंड लिस्ट में रहा है हमरे। हाँ, अनफ्रेंड। हाँ? हाँ, लिस्ट से हटा अस मनई कौनो जरूरत नहीं ना। कौनो काम नहीं यार। अब का? जब हियाँ से हट गए तो हूँ से हट गया यार। हाँ, हियाँ से हट गए, आदमी यहाँ हट गया, हाँ? हाँ। तो उनका फिर रह दी? नहीं, अब आज दिन कि इनका दो डंडा दे के तब अनफ्रेंड करी यार। नहीं, अब दोबारा मगर कुछ करे, तो इनका दो नहीं, 10 डंडा दे, हमरी तरफ से। हाँ, अच्छा। अब का? तो आज जाइए अनफ्रेंड कर दी, हाँ? हाँ, हाँ। आज इनका छोड़ दिया, अनफ्रेंड कर दिया। अगर अगली बार गलती करता है, तो बीसन डंडा तुम्हारे। हाँ। वह तो हम कहीं जंगलवा से कहाँ तू ले हेरत है जंगलवा नहीं तो ये घुटाना हेरे गए रहे। अच्छा, हम घुटाना है। यही कि जइहे आज, हाँ, ना? रस्तवा तो ये है ये रस्तवा आटे तो हम कहे कि आज इनका जो ना हो, ना? नहीं, नहीं, ठीक है भैया। तो चला फिर रह देते ही आज छोड़ दिया। अब जो बात है वो कह दिया। हाँ, हाँ, बस। आज तोहार बात मान लेते ही नहीं, आज फिर उनका आज हम मनई बने दी। नहीं, ई देखा बात तई कि मनई चाहिए क्योंकि चला मान लेते ही, कौनो बात नहीं चला ठीक है, चला घरे। चला ठीक है, बात चला रहा दे।